अरे सरऊ, अरे तो बताई था। अरे, बाल लग जाते हैं, बाल। अब हमरा बाल खाए के मन कहत है। जाई, दुइ ठी चोराइ ली का? एक ठी हम खाइ ले और एक ठी हमार मेहररुआ खाइ ले। हाँ। अरे सरऊ, अरे तो बताई था। अरे, अरे, छोड़ दे। अरे, तोर घर कहाँ है रे? हाँ? ई गाँव में। अरे, तू सारे काहे बाल चुराए हमारे ताई? हाँ? अरे? सारे इतना मेहनत से बाल बोए है, तू जरूर चुराउबे? हाँ? मन कहत रहा एक चबाई के। साले, हरामीखोर। ए बुढ़ऊ, हमका मारे हैं ना, रह जाए इनका हम बताई थे। जौन हमका मारे हैं, रुका बताई थे फिर का। बतावा, का जमाना आइ गया बा? आजकल के लड़के सारे बाल ना बोई पइहीं, ससुरे अइहीं, चुराई के खइहीं। बतावा, कुल हमार तसला गिराई देहन, कुल बाल छिड़ गया हमार। ससुरेन, अबे सारे में हमका जानते ना, हम कैसे आदमी ही। अब ससुरन केहू भेटाइ गए, उनका बधियउबे करब ससुरन खन। सारे गलत बदल हो गए हैं। इधर सरवा बड़ा चबल रहा है, रहिए सारे तोका बताई थे। भागा सारे, देखी तू कहाँ तक भागत है। आज तोहार पीछे छोड़ब नन, आज सारे तोका बधियाइन कर। अरे हमका बचाइ ले, हमका बचाइ ले, अरे हमका बचाइ ले, बचाइ ले, बचाइ ले, हमका कतौ लुकवाइ ले। अरे का भा, का भा? अरे हमका पहले कतौ लुकवाइ ले। का भा, बच्ची, का भा? एक जने आवत हैं, हमका मारे पीछे खदेरे हैं। के आवत है? का भा, खदेरे मारत है तोका? ए, खदेरे हैं, हमका मारे पीछे, पता ना, हम ना जाने। अरे का भा, खदेरे मारत है, तो बताओ, बताओ। अरे भैया, हम बताओ पहले। ए भैया, रुक जा, रुक जा। का बा? काहे मारत है? गलत से पति बस ऐसी पूछा बताए तू, पूछा ऐसी। का बतावा? कुछ नहीं। ए, एक तसला में बाल लग जात रहे ना। हाँ। हम देखे हमरा मन के खाए के, वो इनके पीछो पीछो गए, दो बाल लग भाग ले, हमका मारे नहीं बहुत तेज तेजी। पहले पूछा काहे हमारा बताओ, हम बाल लग जात है, आज खींच ले हमारा तसला नीचे गिर गया, अब बाल चुरा के भाग गया। काहे तू उनके बलिए लिया? काहे तसलो खींचे उनका? मन कहत रहा हमार खाए के। अरे तो खा। ऐसे मत कहे। ए भैया, मारा जिन, उनके दिमाग में काम का है तोहार, का है ने? अरे भैया, एमा मनसेधू हैं। अच्छा, ये तोहार मनसेधू है? हाँ। बतावा, ससुर ढपोंग होई गवा हैं, इनके ससुर इतना बुद्धि है। चला हमार बाल चुरान, चुरान चला करो बात नहीं है, हम छोड़ खाई नहीं। लेकिन जब हम दोबारा जाए लागे हैं ना, ई ससुरवा पिछवा से आए के हमार धोतिया खोल के भाग ले। अच्छा? हाँ। कहो, तोहरे इतना ना दिमाग रहा नी, तू उनकर धोती खोल के भाग ले, हाँ? बतावा, अगर वो धोती के नीचे चड्ढी ना पहने होते, उनकी पूरी इज्जत ही चली जाते। अरे ना, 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 ऐसे कोनो बात ना है, हुआँ केहू रहा ना आए। अच्छा। रही बात चड्ढी के, चड्ढी पहनी, पहनी। ओए, जब हम इनका आगे ना खोले, ये नहीं ना, आगे हमका मारे ना, तब हम इनका खोले। अच्छा, अब तू शांत रह, ठीक है? ए भैया, इनसे गलती होगी जो हम माफी मांगत हई। अब आज के बाद इनको ऐसे कुछ करिए ना तोरे साथे। चलो ठीक है, लेकिन समझाई ले, अगर पकड़ो रहन तो इनका ही घरे बैठाए रखा, ठीक है? ठीक है, हम इनका समझा लेते नहीं हैं। कौन इनका मुन्ना तो फोड़ देंगे। हम तुम्हारे माफ करिए, चलो ठीक है, ठीक है? ठीक है, हम समझा लेते हैं। हाँ, समझाई लो। हाँ। लो चल, रुक गए। बतावा तू, गाँव भर में बेइज्जती कराओ ज्यादा अपन, तोरा इतना ना दिमाग है। हम कुछ ना जाने। का हुआ? हम बाल खाब बस। बाल खाबे? हाँ। अब कहाँ से तोका हम जाई बाल लेके आई, बतावा? हम कुछ ना जानी तो हमको बाल ले आओ, बस हमार बाल खाए के मन कहत है, बस हम कुछ ना जानी तब। अपने तो बोए ओए ना यहाँ, कहाँ से ले आई, बताओ बे? हम ना जानी, हमका बाल चाहिए बस, हम कुछ ना जानी। बतावा, खरीदू के ना ला सकी, हम अपने नैहरे पूरा खर्चा चलावत ही घरे के, तू कमाए धमाए जाता ही ना है। बतावा, हम जाई खरीद के बाल लेके आई तो ओका भूज के चबवाई? हम तो बाल दो, हमका बस चलो, चाहे जहाँ देवाओ, तू बाल देवाओ बस हमका। इतना पैसा ना आवे, कहाँ से हम जाई खरीदे फिर बतावा? केहू ना आवे हियाँ। हमका दे बाल, हमको देवाओ बस, हम कुछ ना जाने रहो। तो ऐसे लड़कियन की ना जिद्दिया आ गया फिर, कहाँ से लेके आई बतावा? हमका बाल जाए बस, अरे? हमका बाल जाए, हमका बाल, बाल, हमको पहले बात पति सुन बे, कहाँ से लेके आई बतावा, हम कहाँ जाई ले आवे? हम ना जाने, तू बाल ले जाओ बस। अपने के पहचाने का हइयो ना है रिश्तेदार के यहाँ मंगवा ले, चबाई ले तू। एक जने के नियम देखे। की करे थी? हाँ, वही कोनवा जवन घरा, वही खेतों में बोए। अरे भैया, हम उनके खिए ना जाबे, वो बहुत मरकहा हैं। का कहू ना जाबू? नहीं, हम उनके खिए ना जाबे। हमके बाल ले जाओ ना, तो हे भगवान, हम तो अपने पगले मनसेधू से एकदम परेशान हो गए। अच्छा, उठा, उठा पहले, उठा, उठा, चला, चल रही, उठा पहले। चला। चला तो ही। हाँ। हम चलब साथे, लेकिन हम उनके बाली तोड़े ना जाब बाल, ठीक है? काहे के? काहे के का बताई? वो मरकहा है भैया, मरिहे जरूर, हम जानी थी। अरे मरिहे, मरिहे ना, हम तोका एक दिमाग बतावत है। दिमाग? हाँ। तोहरो दिमाग है का? और का, हमरो दिमाग है। कौन दिमाग बतावा? हम आज बनबै पुलिस। अरे तू आगल पागल आ, तोरे पास दिमाग उमाग ना बा, पुलिस उलिस जिन बना। हम असली पुलिस ना बनबै, नकली पुलिस बनबै। नकली पुलिस हो कैसे? हाँ, जौन शर्टवा ना चुराए ले जाए रे पुलिसवा के, हाँ। उहै पहिन के नकली पुलिस बनबै। और जौने बंदूकी लाए खेली थे ना, डिस्को, हाँ। डिस्को, वही बंदूकिया लेबै। अच्छा। ओकरे बाद चलबै, जोरवाई के मरकाहू के बाल लेबै। चला फिर जा, फिर जा लेके आवा। हाँ, तू ही रुकी रहा, हम तुरंत ही आवत है। हाँ, जा लेके आवा। जिन। जा लेके आवा, देखी, जा। हाँ। देखो, हम बन गए पुलिस ना। हाँ, देखा तो है, पुलिस बन गया है। अब चल दे, ढिसकुम ढिसकुम दिखाए ना। हाँ। खूब बाल ले। जब ऐसना है डटाऊ, कहीं अरे, भैया। देखा, देखा, चला जिन देखा। अरे, नकली है। अरे, हम समझत ही। हाँ, जब ऐसना है डटाऊ, हाँ। तब कहीं भैया, एक ना, दूध ले जा, दूध ना, और ढेर के ले जा। चला, चला, मांगा तब उनको पता लागे ना। चला। केथान लाई आबू? किस केथान लाई आबू? तसला, तसला लाई ले। तसला लाई ले? हाँ, जा घर में तसला ले जावा। जाई? जा, जल्दी जा। आज बिना बाल खाए छोड़ब ना। बंदूकी ला दिखाए, दिखाए, ढिसकुम, ढिसकुम, बाल तोरा। आवा जल्दी से। चला। आवा। ई रे। हाँ। चला। अब की बार बाल एक धंधा बहुत तगड़ा होता है और खेतिया खूब मस्त है। हर साल ही खेतिया मस्त रहत रहा, लेकिन सरवन जौन मंगनी मांगे वाले चला आवत रहे ना, कोहड़ा ऐस मुँह उठाए चला आवे, "भैया, हमका रचक बलिया दइ द्या, भैया, रचक हमका बलिया दइ द्या।" अबकी बार अगर ससुराल केउ आइ गए ना, थबड़ियउबे करबै, मारब ससुर कान फाड़ अगर की मांगे आन केउ। साले गाँव वाले अगर देख लेन, हाँ, फलाने के बाल हुआ लेत है ना, तो चाहे जहाँ रहा, "भैया जय राम, भैया जय राम।" लेकिन वो ससुरन खाली न रही है बोले के। एका नाई, खुद लगाए ली, अपने मेहनत करी, अपने बोई खाई। नाही, हमरे भरोसे रही हैं, फलाने की फिर लगाए हैं, चबाई के मिलबई करे। सारे अगर कौनो अबकी आए गए ना, तो उल्टा ही हाथ मारा भींच के। बहुत मूड खराब करे हैं सारे। अबकी बार भाई साहब, बाल एक धंधा बहुत तगड़ा होता है। कितनी मोट मोट दाना पड़ा है भाई साहब। चुप साले, पूरा बाल बोरिया भर, पुलिस आ गया। अरे साहब, हमका माफ कर दे, हम दोबारा बाल ना बोब, हमका छोड़ दे। भर, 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 बोरिया भर, बोरिया भर। अरे ससुर, तोहरी ये पुलिस ना, ना जानी कई ठाम ना बनाए हैं। अरे, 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 अरे। मारा जी, मारा जी। पागल हो गए हैं, दिमाग रच के कम है इनके। अरे, त इतना पागल बेटवा काहे पैदा कर दी? अरे भैया, ये हमार बेटवा ना हो। होए। तब के है? ये हमार मनसेधू है। अरे ससुर, ई तो मनसेधू लायक नाहीं है, ई तो लड़किया एकदम लागत है। हाँ, दिमाग लड़के वाला है, तब एकदम जिदिया गया है, एक बाल चबाई भी दे दे भैया, बलिया। अरे तो ऐसे मांग रहा ना, एक बाल चाहिए सब, ये सब कौन हरकत करे जरूरत है यहाँ? एक बाल दे दे, एक बाल दे दे। चुप रहा, चुप रहा, देत है ना। हाँ, दे दे भैया। ला। ए, हाँ। एक ही हमरे मेहररुओ खातिर दे दे। हाँ, ये छोड़ लेब ना। अरे नहीं, नहीं भैया, हमका ना खाए। चबाई ले, नून मिर्च लगाए के ना। ए, पाए हा तू ना, चला तू चबाई ले। निकल ला, निकल ला। मजा तो तलवा खा ली, चले। हाँ, चला। हमरे गुस्सा लागत बा अब। चला। अरे साले। अरे, का बा, का बा? आई भी पेड़ है साले। काहे मारत हा, काहे मारत हा, का बा? पहले से ही पूछा का करे से ही, पूछा पहले का करे अब से। का करे बतावा? कुछ नहीं। का बा? ए, हमके बाल ना देना, मरे गुस्सा लागा। ए, तो एक बलिए दे हैं तब। गुस्सा का कह दे, हाँ, का कह दे, हाँ? एक कई बाल दे, एक तोका ना दे, हमरे गुस्सा लाग रही। हमन करे मुड़वा पात दे। अरे राम हो, तू काहे ऐसे काम भाई, पहले बाल दे हमार बाल। हाँ, एक रहा इतना, एक, नहीं, पहले हमार बाल दे। एक ही निकल ला, तू निकल ला, निकल ला। एक जाए दे यार। हमार भाई कर भाई, जा। जा, फालतू काम करत, तू ऐसे करबे करत। आज बा ससुर हमारे खेते कोरी दिखाया जी, न जान ला, तब तक फोड़ दे भाई। बतावा ससुर में इतना हरामी है, बाल मांगे से देहे। आ सार और ढेर मांगता है, नाहीं देहे ना। सार हमरे मुँह में पात दे। सार दे।